अरे अम्मा, ये अम्मा, तू केतना समय बर्बाद करू बतावा, शादी के मुहूर्त निकलवावे मा? आय अम्मा। ये बेटवा, तू एकदम अपन मुंह बंद किहे रहा, जान गया कि नहीं? जब पंडित जी से शादी विवाह हुअत है तो मुहूर्त निकलवा के हुअत है। और जौन पंडित जी जौने मुहूर्त पे बियाह विचारे रहते, कि यही मुहूर्त पे बियाह हुए, बियाह वही मुहूर्त पे हुअत है। जानता है बेटवा, ऐसे अपने मन का कुछ ना होइ जात है। जौन चीज मुहूर्त पे हुअत है, ऊ चीज बहुत अच्छा रहत है, बहुत शुभ माना जात है। अरे बेटवा, जब तोहार अम्मा पंडित जी का बलाए बाटी, तोरे शादी के मुहूर्त निकलवावती हैं दोनों जने का, तू काहे परेशान है? चुपाई मार लिया कुछ देरी, कौनो जरूरी बा मुंह चलते रहे तोहार दोनों जने का? अरे भाई, तोहार अम्मा गुस्सा आ गई ना, तबे तोहार जान लिया कि भदरा उतार ही दइहैं, तोहार इज्जत पानी जौन खड़ा बाटे, कि तो चुपाई मारे खड़ा रहा, जान गया? ये बाबूजी, तू एकदम ठीक कहत बाटे। अगर अम्मा गुस्सा आ गई ना, तो जान लिया कि अम्मा कौनो शेरनी से कम नाई ना। अरे ए बेटवा सूरज, ई बतावा, बनवारी बेटा अपनी मेहरारू के फोटो हमें तुरंत देखाइ दीन, और तू अपने हुए वाली मेहरारू के फोटो आज तक काहे ना देखायो अबहीं तक का? आय बेटवा, कहिया देखाउबा हमें अपनी मेहरारू के फोटो? हमें अपनी मेहरारू के फोटो लाके देखावा, हम देखा चाहित ही तोहरा दुलहिन शादी के पहले फोटो में। इनका हमहू तो देख ली, तोहार हुए वाली मेहरारू कितनी सुंदर बा, कितनी अच्छी देखे में देखात है। तू इतना नीक बाट्या, अपने मन के पसंद किहे बाट्या तो। अरे अम्मा, काहे परेशान हया? वहू के दुई हाथ होइहैं, दुई ठी गोड़ होइहैं, दुई ठी नाक होइहैं, दुई ठी आँख होए, सब कुछ दुई दुई ठी होई। कानी खोदर नाई न ये अम्मा, परेशान ना हुआ। मेहरारू हमार एकदम हमरे लायक परफेक्ट हेरे बाटन अपनी ताई। जानती है अम्मा? बस चिंता न करो, शादी जहाँ कियो, तहाँ हमार मेहरारू घर ही यहीं आई जी। जितना मन किया उतना जी भर के देख लियो। ये अम्मा, अबहीं तो फोटो रखे ना मेहरारू के अपने, तो देखाई हम तुमका काव। ऐसे तो अम्मा शादी के बाद मुंह देखाई के रस्म जरूर करबू। तो ये अम्मा, ई बतावा, मुंह देखाई के रस्म में हमरी मेहरारू का देबू तू मुंह देखउआ? हाँ अम्मा, हमहू बता दिया थोड़ के। अरे जौन हमार मन कहे तवन देबे करबे रे, त काहे परेशान है बहिन ऐसे मेहरी की ताई? का हुआ, जौन कुछ बनउबे तोहरे दू जने के मेहरी के तो देबे, दूसरे के देबे? मार उ तू आशा बाट्या, का देबू, का देबू? अबहिन काहे बता दे का देबे? ना बताऊ भाई, जौन देबे दू जने के बराबर देबे। पता सूरजवा जौन है ना, त अपनी मेहरी के फोटो ना देखावत है, बहुत गलत करत है। तोसे ठीक हमार बनवारी बेटवा बाटे, जैसे अपनी ताई मेहरारू पसंद कीन, तुरंत लाके फोटो हमका देखाइन कि हे अम्मा देखा, ये लड़किया पसंद के अपनी ताई, देखा तो हमारी ताई मेहरारू आई पसंद ही है तुहें। हम तुरंत कहेन, हाँ बेटवा, बहुत नंबर एक के दुलहिन तू, अंग्रेज वाली दुलहिन हेरे बाट्या। जानता है, हमार बनवारी बेटवा अंग्रेजन पतोह हमरी ताई हेरे बाटे, और तू छिन्नी काटू, मेहरी से कहिया से बतलाता पटाया, लेकिन तू फोटो नाहीं मांग पाया कि ला मांग ली, ले चली महतारी के देखाई दी, वो के पसंद हुए ना पसंद हुए, देख त लिया एक आखर, एक दाई आँखी से अपनी। हे भगवान, हम तो परेशान हई। जैसे अतरंगी सतरंगी महतरिया, वैसे अतरंगी सतरंगी बेटौना बाटी। वैसे अपनी ताई मेहरारू हेर लेहे बाटी अतरंगी सतरंगी। अब का करी, का न करी, इनसे तो हम बहुत परेशान हई। ए बाबूजी, काहे इतना हमरी मेहरारू का अतरंगी सतरंगी कहत बाट्या? आय बाबूजी, हमार मेहरारू भले अंग्रेजनिया है, अंग्रेज का आट है, लेकिन बाबूजी जानता है, ओकर महतारी बाप हिंदुस्तानिये रहे, गाँव से गए रहे अंग्रेज मा। जानता है बाबूजी, ऐसे ओकरे अंदर गाँव के संस्कार कूट कूट के भरा बा, सर्वगुण संपन्न है हमार मेहरारू। ये बाबूजी, जौन तोहार बहू हुए वाली बा, जानता है बाबूजी, ओकरे अंदर देहात के टैलेंट बहुत ज्यादा बा। तू ऐसे न जाना, भले अंग्रेजी है हमार मेहररुआ, लेकिन बहुत संस्कारी पतोह तोरी ताई हेरे यही। जानता है बाबूजी, तो आज के बाद अतरंगी सतरंगी जिन कह्या। अरे तू महतारी पूत जवन मन कहे तवन, जैसे मन कहे तैसे मेहरारू हेरा, हमसे कौनो मतलब ना। अपने अपने मन के बियाह करत बाटे बेटा, तो जैसे मन कहे वैसे करत जा। हम जात ही डोल के बैठा बांधते, जानता है भैया। हाँ, हाँ, जा, तोहार जरूरते नाहीं ना। कवन तुम्हार काव ढकियल डारत है खड़े खड़े? तुसे कवन मतलब बाय? काव आम आय, काव घास आय? तुम्हें बस खाली बना के दे दिया, थरिया ढकियल लिया और दिन भर चला यहरी वहरी गारा दाही करा, और कौनो काम नाहीं ना तुम्हें, जान गया? ऐसे तू नवा हियाँ रहबा तबे ठीक बा, जा, चला नाहीं जाते जाता है तो। छिन्नी काटू नहीं के चला गए मनसेधू है। ये एक एक मनसेधू देखी त मेहरारू के लगता ही नाहीं ना। अपने दिमाग से, अपने मन से जवन जवन इच्छा करे तवन तवन करिहैं। आ यनका जवन बताई वतने चलिहैं, वसे आगे नहीं चल सकते। यह मना कहत कबो कबो कि घर दुआर मा लगाए दी तिल्ली, बर जाए भक्क दे। है नाही तौ। अरे मलकिन, जब तोहार सबके पूर होइगा हुए तो बतावा, बेटौनन के बियाहवा के मोहरतिया निकारी, नहीं तो हमहू चुपाई मारे बैठा रही। अरे नहीं, नहीं पंडित जी, बलाए काहे के ताईं भाई तुहैं? मुहूर्त निकारा हमरे बेटवन के बियाह के। कौने दिन का हमरे बेटवन के बियाह परता है? ये मलकिन, तोहरे बेटवन के बियाह शुभ मुहूर्त अगले हफ्ता निकसत बाय। जानती अहा? और जानती अहा मालकिन, तोहरे पतोहन के मुँह देखाई वाली रसम जौन अहै, शादी के एक हफ्ता बाद परती अहै। कौनो ग्रह चलती अहै, तो बियाह के एक बाद में शादी के एक हफ्ता के बाद अपने पतोहू के मुँह देखाई के रसम किहू। जानती है मालकिन? अरे पंडित जी, ई का कहत हा भाई? मुँह देखाई के रसम तो शादी के बिहाने भरे करे के परत है, तो कैसे हम जौन है मुँह देखाई के रसम शादी के एक हफ्ता बाद करबे? आय पंडित जी, ई कवन तू मुहूर्त निकारत बाट्या? अरे मालकिन, शादी के दूसरन दिना कुछ ग्रह नक्षत्र लागे वाला बा, यही के ताई दूसरे दिना हम मुँह देखैया के रसमवा नाय धरित है दिना, एक हफ्ता के बाद धरित है, टार दीत है यही ताई। और सदिया तोरे बेटौना के होइन जाए, पतोहिया तोरे घर आई जाए, एक हफ्ता के बाद वहो रसमवा निभा लू मुँह देखैया वाली, ठीक नाय बाय मालकिन। और नहीं तो कहो भाई, बिना जौन है समय के, बिना वके धई दी हम तोरे मुँह देखाई के रसम के। बात अलग के बात है, तोहार जैसे इच्छा हुए भाई, अपन कह दू, फिर जौन हुए आगे बाद में तू देखू, हम ना जानते कहीं था। पंडित के दोष ना दू, पंडित तू कैसे विचारे रहो बियाह, पंडित तू कैसे विचारे रहो मुँह देखाई के रसम, हमरे पतोह के साजी नहीं, जाने गऊ। ए पंडित जी, नहीं, नहीं, हमें बिना मुहूर्त के कौनो काम नहीं करे के बा। हमें जितना काम करे के बा, सब मुहूर्त से करे के बा, शादी विवाह वाला। जानता सगुन सैतिक चीज है पंडित जी, हम बिना मुहूर्त के नहीं कह सकित। जितना हुआ तू सब विचार के बतावा, जब जब बतावा तब तब हम बियाह करब, तब तब हम मुँह देखाई रसम करब अपने पतोहन के। मुला बिना रसम के हम कुछ ना करबे, मुहूर्त के। जानता पंडित जी? ठीक बा बहन जी, फिर एक हफ्ता के बाद तोरे बेटवन के बियाहे के दिन धरे ही, शादी के एक हफ्ता के बाद तोरे बेटवन के पतोहन के मुँह देखाई के रसम धरे ही। अच्छा, तो शादी कइ के पतोह घरे लाइ लू, एक हफ्ता के बाद मुँह देखाई के रसम कइ दू। अब हमहू चलित है अपने घरी। अब हम एक हफ्ता के बाद तोरे बेटवन के बियाहे में मिलब, शादी करावे के ताई। चला फिर ठीक है पंडित जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का रे माई, अगले हफ्ता दिन धइ उठा। अब चला जल्दी जल्दी तैयारी करा, नाही तो अबहीं कौनो तैयारी नाही किहे बाटू शादी के। और दू दू ठो पतोह लावे के बाय, तुहें पता बाय, चीज गहना सब कुछ खरीदे के बाय, कैसे खरीदबू? आय अम्मा। ए अम्मा, हमरी मेहरारू ताई का 10,000 के लहंगवा लेबू सदिया में कि ना लेबू? आय अम्मा। अरे उछिन्नी गाड़िया, लहंगवा लेबै, चिजिया गहनवा ना लेबै, त का बिना मेहरिया तोहार लहंगवा सड़िया पहिने चली आई हैं? ई त नाय सोचता कि महतारी के ऊपर इतना बड़ा बोझ ढाई उठा। चली एका जल्दी जल्दी सब करवाई, घर के साफ सफाई, केतना त घर में सारा काम परा बाय, सब सामान खरीदे के बाय, अगले हफ्ता बियाह के दिन धइ उठा बाय। हमरे जीव से पूछा, हमरे ऊपर का बीततिया है, तुमका सबका त मेहरी के शौक न पूर हुई। हाँ अम्मा, काहे नहीं, चला पहले खरीदारी कर आवा जाए बाजार से, शॉपिंग तीनों जने कर आवा जाए, ओके बाद सबही मिल के घर के साफ सफाई होई जी। जानती है अम्मा, तू कौनो टेंशन न लिया, बस एक दाई हमसे बताइ दू बस का का करे के बा, हम सब काम कर डारब जी ए अम्मा। हाँ ये बेटवा, चला चली, कुछ सब सामान लाई लीन जाए, नहीं तो जौन है सब इकट्ठे लिए के परे तो दिमाग जौन है काम न करे, भुलाई जाबा वही में। कुछ लाई रहबे, कुछ लावे के रहे, फिर जाए के ले आओ, तो अब जब तक बियाह हो न जाए तब तक कुछ न कुछ खंगई रहे, एक नहीं एक। ऐसे भैया थोर थोर लाके धरे रहा तो ठीक रहे। हाँ अम्मा चला, क्यों चार चक्का बुक कर दिया, वही चार चक्का से चला जाई, क्यों सामान लावे में दिक्कत ना हुए, जानियो अम्मा। ठीक है बेटवा, तू ठीक कहत बाट्या, नहीं तो हरिया से आवे में सैगर सामान होई जाए, खरीद लीन जाए तो कैसे आए? ओसरे गाड़ी बुक रहे तो अपन ओहिम भर ले सब उठाई के। चला, हमरे बेटवन के शादी होई गई, हमार पतोह आई गई। अब ले चली आरती वारती उतार के ले चली घरे में बैठाई अपने पतोहन का। वैसे तो पंडित जी रोके बाटे, अबहीं पतोहन के मुँह न देखू, तो का जरूरत बा पतोहन के मुँह देखे का? जो मुँह देखाई के रसम करब तो वही पे मुँह देखब पतोहन के, है नाही तो का करे के पहिले से देखी। तो बहिनी बिना मुहूर्त के मुँह देख ली, कुछ हुए जाए, उहो चले एक ठी बाबा लइके पाल के बैठी, है नाही तो। ऐसे अच्छा जस पंडित बताए बाटे वैसन करबे। परछ वरछ ली, आरती उतार ली, ले जाई पतोहिया घर में बैठाए दी, का जरूरत है मुँह देखे से। केतना चल ना जाता है, घूंघट काढ़े काढ़े इतना भारी लहंगा बूढ़ा पहिना दे बाटी। अब का करी का ना करी, कैसे कही बूढ़ा से, ई जल्दी लइके चला हमें घरे में, हमें ई लहंगा उतारे के बाटे, हम पहिनब नहीं लहंगा। आ तो नहीं, बिहान हुआ हम सोझे बता दिए बूढ़ा से, भाई हमें ई घूंघट घूंघट पसंद ना आई ना, हम घूंघट तो बिल्कुल ना काढ़ब। हाँ, नहीं तो मैं तो घुटन हुआ था घूंघट काढ़े से, कहूँ अब आगे रास्ता चलत ना देखाए, भक्का से भुइन में गिर पड़े। अपन काढ़े छोटकई जनी, हमरे बस के नाई ना। अच्छा ये दुलहिन, तोहर सबके हम आरती उतार लेहन, तोरे सब जनी संभार के चला घरे मा का है, अपन अपन गिरह परवेश कर लिया बहिनी, अपने अपने कमरा में चला। ये पतोह, ये बेटवा, कोनो दिक्कत परेशानी त ना भे शादी हुए मा? सब बढ़िया से अच्छी तरह से निपट गवा बियाहवा हुआ कि नाय? हाँ, हाँ अम्मा, एकदम अच्छी तरह से निपट गवा, सब कुछ बढ़िया से होई गवा, कौनो दिक्कत परेशानी ना भय। यही ताई तो जौन है गेस्ट हाउस बुक कीन रहा कि दुइनो जने के शादी इकट्ठे होई जाए, का करे के 10 जगह बारात जाए के रहे। चला ठीक है बेटवा, कौनो बवाल तो ना भा, बढ़िया बाय। हम बहुत खुश है, डरान रहन ये भैया, हम कहेन ऐसा ना हुए कौनो बवाल होई जाए, बियाहवा न हुए पावे ढंग से। अच्छा चला, चला सबही अंदर, अबही ढेर सारी रसम बाकी बाय, पूर करे के बाय। चला बेटवा, अपने अपने दुलहिन के साथे सबही। शादी के एक दिन बाद। अरे पतोहू, ये पतोहू, तनिका यहरिया मुँह घुमाओ बहिनी। अरे अम्मा, अबही हमार मुँह देखाई रसम नाय भय। अब पहिले न हमार चेहरा सब देख लेबू, तो कौनो कुछ अपसगुन होई जाए तो? ये अम्मा, जैसे पहिले रुकी रह, वैसे कुछ दिन और रुक जा, एक रोज, दुई रोज। जब मुँह देखाई के रसम हुए, तब वही पे हमार चेहरा देखियो। हे अम्मा, अबही हमार चेहरा ना देखा, जानियो। अच्छा ठीक है ये पतोह, जब तोहार इच्छा बा कि हम तोहार चेहरा मुँह देखाई के रसम पे देखी, तो ठीक है दुलहिन, हम तोहार चेहरा मुँह देखाई के रसम के दिन देखब। जौने दिन तोहार मुँह देखाई के रसम करब, वही दिन तोहार चेहरा देखब। जानती है पतोहू, ओके पहिले हम तोहार घूंघट ना उघारब। जानती है दुलहिन, जौने दिन तोहार मुँह देखाई के रसम रहे, वही दिन खूब बढ़िया लहंगा पहिनी, शादी वाला लहंगा पहिनू, खूब बढ़िया सज बज लिहू, काहे से गाँव के सबके टोला मोहल्ला के मेहरारू अइहैं सब देखे, और चीज बारन बढ़िया सब पहिन लिहू। ये पतोहू, तब्बे तो नीक लगबू। ठीक है सासू अम्मा, जैसे तू कहबू हम वैसे करबै। ये सासू अम्मा, इंतजार करा, बस उ दिन आवे मुँह देखाई रसम वाला, सबही हमका देखा, हमें कौनो एतराज नाई नहीं अम्मा। देख हमार तू पतोह हऊ कि देखा तो केतना रीति रिवाज रसम निभावतिया। एक पतुआ हमार अंग्रेजन वाली आई बा, उ तो जौने रजवा आई वही रजवा से टहरतिया मुड़वा खोल के, ओसे तो कौनो मतलबे नहीं ना असम रसम से। ये पाजी मेहरारू बा कि हम का बताई, कमवा तो खैर सब करती है, मुला जवन है ये मुड़वा खोल के कुल टहरती है। इहे सब में समस्या बा। दुलहिन अब का करी, हम का कुछ कहू ना सकी त। ये अम्मा, अब जेठानी जी के जैसे मर्जी वैसे तो रहिए, अब का कीन जाए। जेठ जी राखत हैं उनका, मुँह खोल के मूड़ खोल के तो रहती हैं। अरे अम्मा, हमका ये रोके बाटे कहिन, जब तक मुँह देखाई के रसम न होइ जाए तब तक आपन मुँह ना उघारू। तो हम कहेन ठीक है, हम यही से अम्मा तुका देखे ना आवती है तो हम इधर ही का घूम गए, हम कहेन घूंघट ना काढ़े आई तो अम्मा के हम का करे के आपन मुँह अबहीं देखाई। तू बहुत बढ़िया सोचे बाटू ये पतोहू। अब धीरे धीरे मुँह देखाई के रसम के तैयारी करे के बा। अब धीरे धीरे उहो तो दुई रोज में आई जाए, तो व्यवस्था न करबे तो कैसे तोहार सबके रसम निभाउब मुँह देखाई वाला पतोहू? हाँ अम्मा, हम घर के काम निपटा लीत है, तू जा बाहर के काम देखा। ये अम्मा, तू घर से निश्चिंत रहा, हम सब काम कर लियब घर के। तू जा बहिरे के मुँह देखाई के रसम वाली तैयारी करी करवा लिया। जानू अम्मा? ठीक है पतोहू, हम जात ही अपने ससुर जी का जाए के खाना निकाल दू, खाए लेइहैं। अच्छा, हम तो खाई ले यही। हाँ अम्मा, हम बाबूजी का खाना दे दिए जात ही। कहीं देखी हो सखिया हमारा सनम, कहीं देखी हो सखिया हमारा सनम, अपने सनम के निशानी बतौबे, अपने सनम के निशानी बतौबे। काटे हैं जुल्फी रखाए कलम, काटे हैं जुल्फी रखाए कलम, कहीं देखी हो सखिया हमारा सनम, कहीं देखी हो सखिया हमारा सनम। अपने सनम के निशानी हम बतौबे, अपने सनम के निशानी हम बतौबे। काला कोट अंग्रेजी बटन, काला कोट अंग्रेजी बटन, कहीं देखी हो सखिया हमारा सनम, कहीं देखी हो सखिया हमारा सनम। वाह रे हमारे अंग्रेज वाली पतोहिया, वाह भाई, हम तो जानत हैं अंग्रेज से आई बाटू दुलहिन, तू गावे बजावे ना जानत होबू, लेकिन ये पतोहू, तू तो गवइउ जानत हू, हमें तो पता ही नाहीं रही। ए अम्मा, भले हमार नौने अंग्रेज बा, हमार पालन पोषण सब बाहर मा भा बाय, लेकिन हमार जियरा जौन बाय ना, यही गौने की मिट्टी से बना बाय अम्मा। यही से हम हियाँ के गाना से, बजाना से, हर एक चीज से बहुत पसंद रही थी अम्मा। यही से हम उनसे शादी केहेन। हम कहेन हम गाँव मा पतोह बनब तबे सही रहबे। हमें ना जाए के बाय जौन है विदेशी मनई किहाँ अंग्रेज पतोह बने। हम अपने गाँव में ठीक रहबे। अपने पापा जी से, अपने मम्मी जी से हम कहेन हमें गाँव मा शादी करा हमार, तब हमार मम्मी पापा हमार गाँव मा शादी कीनी। ये सासू माँ। ए पतोहू, तू तो एकदम से सर्वगुण संपन्न यहाँ दुलहिन। हम तो जानत हन पतोहू कि तू जस परदेस के यहू, अंग्रेज के घरे के बिटिया यहू, का जनी तुहे कुछ आवत है, जात है कि नाही। मुला तू तो सब कुछ सीख के आई बाटू दुलहिन। बहुत तोरे अंदर संस्कार कूट कूट के भरा बा। भले तू ना ओढ़तू ढकतू, ना आदत बा शुरू से ओढ़े ढाके वाली, लेकिन सहुरवा सबका, भगवान सहुरवा सब काहे के तूका दइ देहे बाटे, जानती है पतोह। लेकिन ये दुलहिन, हमार कहा मानू तो जब तक मुँह देखाई के रसम ना होई जाती है, केहू आए तो ओकरे सामने घूंघट काढ़ लियो। आ पतोहू। हाँ अम्मा, ठीक है, हम घूंघट काढ़ लेबे, लेकिन ये अम्मा, हमें घूंघटवा काढ़ा बहुत खराब लागत है। ऐसे लागत है ना जैसे हम अगवा गिर परबे भक्क दे, यही से हम घूंघटवा ना काढ़ा चाहित है अम्मा। अच्छा चला ठीक बा पतोह, इहे एक रसम बाकी बा, ये कौनी खान बच्चा निभाई लिया, ओके बाद तोहार जैसे मन कहे दुइनो जनी वैसे रहू। एक जनी तो घूंघट वाली मिल गई, एक जनी बगैर घूंघट वाली। बहुत बढ़िया हम गौरी गणेश टीके रहन, सिल पाथर धोए रहन, जौन इतनी बढ़िया सुशील सुंदर पतोह पाई गएन। हाँ, नाही तब। ठीक है ए अम्मा, जब तू हमें इतना छूट देती है, तो हम मुँह देखाई के रसम पल्ले, हम सर पे पल्लू धई के चलब अम्मा, चिंता न करे ए अम्मा, हम सर पे पल्लू जरूर अपने धरे रहबे अम्मा। अच्छा चला ठीक बा दुलहिन, अबहीं रसम बाकी बाटे मुँह देखाई वाली, ओके चली तैयारी करी, नहीं तो धीरे धीरे नजदीक आई जाए तो फिर तैयारी न भए, दिक्कत होई जाए। आए पतोहू, छोटकी दुलहिन के कमरा से आवत आई, वो कही कि जा अम्मा जौन करे के कइ लिया, हम घर के काम निपटाए देबे। तो दुलहिन तू अपन घर में पोछा वोछा मार ले, जीना उना पे कुल पे, और हम जाई बाहर के काम देख ली। आए पतोहू। हाँ हाँ अम्मा, काहे नहीं, तू जा, हम सब काम निपटा लेबे, देवराना जेठाना मिलके। ये अम्मा तू टेंशन न लिया। शादी के एक हफ्ते बाद। का हो बनवारी के माई, तोहार छोटकी पतोहिया तो सांवर देखाती है। आय बनवारी के माई, कैसे नाटे? यही से ना अबहीं तक का मुँह ना देखाई पतोहिया के बड़े छोटकी के कहा। आय बनवारी के माई, बड़की तो तोहार जौन अंग्रेज से आई बाय, उ तो बड़ी सुंदरी है, लेकिन छोटकी तो सांवरी है हो। हाँ अम्मा, सही कहती है। बूढ़ा माई के छोटकी पतोहिया एकदम करिया बाटे, आ बड़की पतोहिया तो बड़ी नीक है, बड़ी सुंदर। हाँ लेकिन भाई, बड़की अंग्रेज से आई बाय ना, तो अंग्रेजिन दुलहिन लावा बाटे बड़कऊ, तो काहे न जौन है बड़की पतोहिया बूढ़ा माई के सुंदर मुंदर रहे। जानती है बनवारी के माई, जैसे तोहार करिया करिया पतोहिया बा, वैसे तोरे करिया करिया नतिया नतिनिया होइहैं छोटका की। बतावा ले अम्मा, बेटवा केतना सुंदर, एतना गोरा, एतना चिट्टा, एतना नीक बाटे। पतुआ एकदम काली कलूटी ले आई, का जनी कहाँ से बूढ़ा माई। इनके लौतो के नाय, काई देखबै नाय भाई पतोहिया का। कि लावा दिया के तो लेकिन बियाह के पहिले सांवरी है कैसे बा करिया गोरिया। का तो बूढ़ा माई एकदम से फंस गऊ छोटके बेटवा का बियाह कइके। जानती है बूढ़ा माई, तोहार छोटके पतो एकदम काली बाटे। हमें तो भाई ना पसंद है, तुम्हें तो भले पसंद हुए भाई। देखा, हमार बेटवा इतना पढ़ा लिखा बाय, इतनी अच्छी खासी नौकरी करत है, इतना सुंदर बाय, ऐसे कैसे करिया मेहरारू से बियाह करे हमार बेटवा? बतावा, करिया लड़की से हमार बेटवा बियाह ना करे। यही का हम अबहीं तक का अपन पतोह ना देखेन। आज हम यही का दुई साड़ी दुई हार अपने पतोह के ताई मुँह देखाई बनवाए ही। तू कहती है देखते ही, तू कहती है पतोहिया करिया बा छोटकई। अरे तो बनवारी के माई देख ना ले, तू सोझन बैठी बा तोहार पतोहिया, आज तक का तोरे घर में देखियो ना अबहीं तक का। आय बनवारी के माई देख लिया, बड़कई केतनी सुंदरी है, छोटकई बड़कई के एकदम से हम कहिता गोड़े के धौनो नाई ना। देख लिया तू, अपनी आँखी तू ही देख लिया, ये बनवारी के माई, दूसरे के देखाइन का नाई ना। हे भगवान, यही से हमार बेटवा हमसे ना बताई, अपने मन के बियाह कीस लड़की साथे। ये बेटवा सुरजा, ये सूरज बेटवा, कहाँ गया तू? हियाँ आवा। का बा रे माई, का बाटे? इतना तेज से गोहराई तू हमका। ई बतावा बेटवा, तू शादी किहा तो देख के ना किहा, तुहे नीक लड़की ना देखान, ये काली कलूटी तुहे देखान है। बतावा कितनी सांवरी है, तोरे गोड़वा के धौनो ना है ना ये बेटवा, तोरे यसना लाज शरम लाग बियाह करे करिया के साथे। का दुलहिन, इहे बात रही ही, यही से तू हमका आज तक आपन मुँह ना देखाऊ, सारी समय घूंघट काढ़ के तू रहत रहू, हमका देखो तो घूंघट काढ़ लिया, बगल कइ लिया मुँह। आय पतोहू, यही ता तू आज तक हमका ना देखायू आपन चेहरा कि हम देख लिया तो तुम्हें पसंद ना करबे। हम ना जाने कि हमार इतनी बेइज्जती बदनामी हुई हमरे चेहरा के लइके। ए अम्मा, ई तू काहे के सब बिना फालतू के इनका बिगड़ती है? आय अम्मा, आखिर किही का हो, जौन तू इतना गुस्सा बाटू? बतावा बेटवा, तू बिना जाने ना सुने कहाँ से काली काली लड़की उठा लायो घर में, आय बेटवा? ए अम्मा, तू हमरे मेहरारू सांवर कहत या, भले हमार मेहरारू सांवरिया है, काली भले है, लेकिन हमरी मेहरारू के दिल बहुत साफ बा अम्मा। हम इनसे प्यार करी थी, तब हम इनसे शादी कहेनी। जानती है अम्मा, हमें पता रहा अम्मा कि तू इनका देखबू तो तू ये रिश्ता से खुश न रहबू, मना जरूर कइ देबू। यही ताईं अम्मा, तू भल भल कहू कि हमें फोटो दिखाई दिया, हम इनके फोटो ना दिखाएं तू का। ये अम्मा, यही से ना दिखाएनी। अच्छा, तो यही के चलते तू हमसे इतना बड़ा झूठ बोलो का? यही के चलते बोलो का बेटवा? चार मनई दुआरे बलाए के हमार बेइज्जती करावे तई। अरे अम्मा, ई कवन तमाशा हुए लागा भाई? तक्कर बढ़िया तरह रूम धूम से बढ़िया से मुंह देखाई के रसम होत रही, ई कवन तमाशा हुए लागा? आय अम्मा। ए बिटिया, अब तू ही समझावा अपने भाई का। जानती है बिटिया, देखती है, बिना हमरे पसंद के, बिना हमरे मन के, ई कैसे लड़की है उठा ले गए, शादी कैलीन, सांवर है केतनी, हमरे घर में छिपती है लड़की, जौने शादी कई के लावा है। आय बिटिया। ए अम्मा, तू एकदम ठीक कहत या, भौजी तो बहुत सांवली बाटी। भाई, भैया हमहू तो ना पसंद है भौजी, तू कवन में शादी कैला? आय भैया, छी छी, इतनी काली भौजाई हमें ना पसंद बा। बड़की भौजी कितनी नीक बाटी, देखा। जानती है अम्मा, ये घर के बहू ना बन सकती। ये अम्मा, तू कस्तई ईमानदारी ना किहू, ना पतुआ बनावे इनका ये घर के अपन। जानती है अम्मा? ए बिटिया, तू एकदम ठीक कहत या, बोला तोहार भाई पगलान बा एक ठो। हम एका का करी? हमार कहा ना मानत बाय। ये अम्मा, बोला तो ना चाहत रहेनी, लेकिन हमें बोले के परत बाय। जानती है अम्मा, ई तू कब से कवन तमाशा लगाए के रखे बाटू? आय अम्मा, बतावा अम्मा, का गोर भवा, का इंसान करिया भवा, दिल तो सबका एक्के आटे। हर एक इंसान एक्के खान तो ओके दिल रहत है कि दुई खान रहत है। केतनो करिया रहे मनई, लेकिन दिले तो वहू का रहे, दिले वहू का, जियरे तो वहू का आए। तू काहे अम्मा करिया पतुआ देख केतना भड़कतिया? आखिर हमार देवरान हुए तू, तो तू हमरे देवरान के काहे ना पसंद करती है अम्मा? चाहे इंसान काला रहे, चाहे इंसान गोर रहे, भगवान तो सबका बना के पठाए हैं। आय अम्मा, जन तू करिया इंसान से तरह भड़कतिया है। का ए अम्मा, करिया इंसान के दिल नाय होते, उनके दर्द नाय होते? ये अम्मा, जन तू काला इंसान का देख के, करिया मनई के देख के तू इतना भड़कतिया है। आय अम्मा, देवर जी इतनी अच्छी पसंद है उनके, तू उनके पसंद देख के भड़क गयू। हमें तो उनके पसंद बहुत पसंद ही आय अम्मा। भले हम साफ ही, लेकिन हमें अपन चेहरा बहुत खराब लागत है अम्मा, लेकिन देवरानी जी हमें बहुत पसंद ही आय अम्मा, तुम्हें भले न पसंद हुए। बतावा सासू अम्मा, काले और गोर में इतना भेदभाव करती है। अब उंगली काट डारा तो खून जौन है, चाहे काला इंसान रहा चाहे गोर रहा, खून तो लाले लाल सबके हुअत है, दुई कलर तो नाय हुअत है। आय अम्मा, तब तू काहे करिया और गोर के भेदभाव इतना करती है? हमरे समझ में ना आवत अम्मा, तू का चाहती है? चार मनई के बीच में बेइज्जती करती है देवरानी जी के जौन। अगर अम्मा ई बतावा, देवरानी जी की नाईं, तू सबका भगवान काला काला बनाए दे होते, तोरे सबका रंग काला होते, तो का तू अपने शरीर का लइके इतना भेदभाव करतू? तू अपन चेहरा ना पसंद करतू? आय अम्मा, आज देवरानी जी सांवली बाटी, तो तू देवरानी जी का देख केतना गुस्साती हा। अगर तू इतनी सांवली होइ जातू, तो का करतू? ये अम्मा, पहिले आपन सोचा अम्मा, तू देवरानी जी का जौन पसंद ना करती हा। हे दुलहिन, हमका माफ कइ दे बिटिया, हमका माफ कइ दे। गुस्सा में आइके तुका बहुत उल्टा सीधा बोल देहन बहिनी, लेकिन हमें अंग्रेजन बहू एकदम ठीक कहती है। अगर हम काली होइत, हम सांवली होइत, तो हम अपना का करित? ये दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन तोहर इतनी बेइज्जती केहन पतोहू, हमें माफ कइ द्या। ये दुलहिन, अब हमें तोरे सांवले रंग से हमें कौनो परेशानी नाहीं न बिटिया। तू हमरे घर में लक्ष्मी बन के आई रहू, लक्ष्मी बन के रहबू ये दुलहिन। हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई ये पतोहू। ये अम्मा, जब तुहैं अपनी गलती के पछतावा बा, तब काहे रोवतिया? अब अपने दुइनो पतोहू के मुँह देखाई के रसम करा, बात खतम करा। जानती है अम्मा, देखा भौजी तोहार दिमाग एकदम से खोल दिही ना, जौन तोहरे आँखी में काले पर्दा पड़ा रहा, काला पर्दा टार दिही भौजी ना। हम तुसे कहत ही कि हम भले सांवली हैं, लेकिन इनके दिल बहुत साफ बा अम्मा। हाँ ये बेटवा, लेकिन का करी, इतनी बेइज्जती, इतनी बदनामी केहेन अपने पतोहू के, हम एका कहाँ से लौटारी? ये बेटवा, हम नाई जानत रहनी, हमरे अंग्रेज वाली पतोहू के अंदर इतना गुण, इतना दिमाग, सब कुछ बा। हमार दुइनो पतोह साक्षात लक्ष्मी मिली बाटी। ये बेटवा, हम ही खराब यही कि जौन अपने घर में लक्ष्मी आई का हम ठुकरावत ही। ए अम्मा, कौनो बात नाहीं न। देवरानी जी तुहें एकदम माफ किही अम्मा। जब तू देवरानी जी का अपना लिहू, त देवरानी जी गुस्सान नाहीं न अम्मा तुहसे। बात खतम करा, अब चला मुँह देखाई के रसम धूमधाम से निभा। जानती है अम्मा? हाँ तो भैया बहिनी हरो, यही पे वीडियो के कहानी खतम करे चलते ही। अगर हमारी वीडियो आप सबका पसंद आवे होए तो लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए। ए बहिनी भैया हरो, अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम।